बीन बीन बटोरे रहा तोहरे सब कुल लकड़ी। अरे बस करा जीजा, होई तो गई बा पुरहर लकड़ी, अब रह जे तूरे का। अरे असढ़वाइन अबाय है यार, तो आज कुल लकड़ी तूर ले चले के बा। इतना नीक नीक बढ़िया झुरान लकड़ी बा, बढ़िया खाना बने यहाँ पे। अब जब तक गैस खतम बा, तब तक यही लकड़ी से चूल्हा पे खाना बने। अरे केतनी लकड़ी तुरबा चुलबुला के बापा, तूर तो दिहे है इतने ढेर कुल्ले लकड़ी। मोटका, आज कुल लकड़ी तूर के लेहे चले के बा, नाहीं छोड़ दिया जाए तो गाँव के मनई सारे कुल तूर ले जइहैं। अरे इतनी लकड़ी बा बढ़िया, 10-15 दिन के व्यवस्था होइ जाए अपने सबके। अरे तो गैसिया ना भरउबा का? तू तो कहत रहे बिहान भराए लाउब गैसिया। गैस फैस भुलाइ जा मोटकऊ, इतनी महंगी गैस होइ गई बा, कहाँ से भराउब? हाँ भैया, देखत हा, दिन पे दिन गैस ससुर महंगा चली जात बा, 1200 रुपया सिलेंडर होइ गई बा। अब गरीब आदमी कैसे भराए पाए भैया इतनी महंगी गैस? गैस फैस के सिस्टम अब खतम करा, ई लकड़ी से खाना बने अब। अच्छा, हम तूरत है जल्दी जल्दी और बीने रहा तो सब लकड़ी कुल बीन लिया, इकट्ठा कर लिया, बोझ बांध लिया। अच्छा तूरा, तूरा जीजा, जब तोहार मन कहत बा तूरे तो तूरा, हमरे सब बटोरत हई। हाँ, हाँ, तो सब बटोरे रहा कुल लकड़ी, हम तूरत हई, तूरत हई। अरे ई महुआ का लकड़ी यार बहुत मजबूत बा, टूटती नाहीं ना। अरे मोरी माई है, कितनी मजबूत बा ई लकड़िया, झुराई गई बा तब्बो ना टूटती बा। अरे और जोर लगावा जीजा, टूट जाए अब, तूरा। अरे देखा नाही, हागी मारा पैंटवा में। अरे चुलबुला के माई, बहुत मजबूत बा रे ई लकड़िया। पतरकिन तो टूट गई नी, मोटकी वाली ना टूटती है। अरे जीजा, अब रहाई दिया तूरे के, कहत तो हई, होई गए बा काम भर के लकड़ी। अरे असढ़वाइन, तोहरे सब चिंता न करा, अब्बे देखा हम झट्ट धनी तूर दिया थई। अरे मोरे माई हो गिरे। अरे मोरे भैया हो, अरे बचाओ, बाहर लगा हो। अरे मोरे भैया हो, मारे मारी गए, अरे राम हो। अरे जीजा, अरे जीजा, चटाने तो ना ज्यादा। अरे मोरे भैया हो, अरे सढ़वाइन चटान है, उतने ऊपर से गिरा है। अरे गोड़ा ओड़ा दुम फट गए बा रे सढ़वाइनिया। अरे मोरे भैया हो, तो का होई? गिर गए हमरे चुलबुला के बापू। एक मारे कहत रहन कि अब ना तूरा, अब ना तूरा लकड़ी। अरे मोरे भैया हो, करिहइयाँ वरिहइयाँ तो एकदम टूट गए बा रे। अरे मोरे भैया हो, गोड़ो ओड़ो एकदम फ्रैक्चर होइ गा बा। बहुत तेज पिरात बा रे चुलबुला के भाई। लै चल, लै चल, लै चल, हमें अस्पताल में भर्ती करवाओ। अरे सुखवा, ए चेती काका, कहाँ आया हो? दौड़ी आवा। अरे का होइगा बनवारी बेटवा, का होइगा हो? अरे बड़की भौजी, बनवारी भैया, का होइगा? अरे सारे, हाल चाल ना पूछा रे, ले चला हमें अस्पताल। अरे मोरी भैया हो, पेड़वा पर से गिरी परे आन। या बनवारी बेटवा, तुहूँ जैसा हा, पेड़वा पे चढ़ के का करत रहा? झलुआ झूलत रहा का? अरे सारे बुढ़ऊ, पेड़वा चढ़ के झलुआ ना झूलत रहन, लकड़ी तूरे चढ़ा रहन, गैस खतम होई गए बा हमरे घरे मा। अरे छेदी काका, ए सुखे भैया, देर ना करा, ले चला इनका अस्पताल, बहुत तेज चोटाई गा है हमरे चुलबुला के बापा, बहुत ऊपर से गिरा है। अरे मोरी भैया हो, अब का है? अरे ले चला हो छेदी काका, अरे मोरी भैया हो, लागत बा गोड़वा क हड्डिया फ्रैक्चर होई गई बा। बहुत तेज पिरात बा। अरे पकड़ बे सुखा, पकड़, पकड़, ले चल, ले चल अस्पताल में ले चली बनवारी का। हाँ, हाँ, पकड़ा, पकड़ा छेदी काका, हम गोड़ा पकड़त हई, तू मुड़ा पकड़ा, उठा एक, ले चला, ले चला जल्दी। हटा हो सढ़वाइन तनी बगलिया तो। अरे छेदी काका, जल्दी ले चला हो, बहुत तेज पिरात बा। अरे मोरी भाई हो। अरे अल्लाह, ई तो चलत हई, केतना तेज ले चली, एतना गरू है एक तो। अरे का खाए लेहे आ बनवारी, एतना वजन हा। अरे कहाँ कुछ खाए है छेदी काका, आज गैसिये खतम होई कि खनवे नाहीं बना बा हमरे घरे अबहीं तक। अब कैसा ते एतना वजन हा बनवारी, अरे। का गंधात बा एतना बिकट? पादे वादे हा का बनवारी भैया? अरे सारे सुखऊ, हमार पाद ना सूंघा, लई चला पहिले अस्पताल हमें जल्दी से। लई चला हो छेदी काका, लई चला जल्दी जल्दी। अरे बड़े भैया हो। अरे मोरी माई, दुइनो गोड़वा टूट गए निकल, एक ठी हथवा टूट गया, अरे मोरी मैया। अरे मोरी माई हो, हम तो कही रे एक्के गोड़ टूट होए, एक्के ठोर सुन्न भा रहा, लेकिन सार डॉक्टरवा दुइनो पलस्तर बांध देहे बारे। अरे मोरी मैया हो, दुइनो गोड़वा टूट गया हमार। अरे भइया, शुक्र मनावा, एक ठी एथवा बची गा, नाहीं त कुल्ला उल्ला कइ के सौंचू न पउत्या। हाँ, ई तो बतिया सही कहत बा सुखवा। ओ तोरी ऐसी तैसी, सारे हमार गोड़ हाथ टूटी गा बा, तनहन सारे मजाक उड़ावत हा हमार। अरे नाही बनवारी बेटवा, मजाक नाही उड़ावत हई हमरे सब। अरे छेदी काका, चला हो, चली नेवतवा जाएक बा आज। घिसियावन के नेवतवा बा आज, बफर सिस्टम। अरे हाँ बे सुखवा, हम तो भुलाइन गा रहन। चल, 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 चली अपने सब नेवता खाई। अच्छा बनवारी बेटवा, अब पलस्तर वलस्तर बंध गया बा, दवाई ववाई खाए के आराम करा, ठीक है? हमरे सब अब चलत हई, जाए के बा घिसियावन खिया नेवतवा खाए। हाँ, आज प्रीत भोज बा ना घिसियावन खिया, बफर सिस्टम किहे हैं। अरे हो देखा, हम तो भुलाइन गा रहन, नेवता तो हमहू के देहे हैं घिसियावन। चल बहिनी चल, अपने सब चला जाए नेवता खाए, अपने के नेवता मिला बा, हम तो भुलाइन गए रहन। हाँ चला दीदी चला। अरे तनहन कहाँ जाता है रे? ए चुलबुला के माई, सड़वाइन। अरे सारे बुढ़ऊ पहिले ना सुधि करवाए पाया। अरे हमहू के नेवता देहे रहे घिसियावन भइया। अरे मोरी भइया हो, सुधि हुआ तो काहे के ताय हम लकड़ी तूरे जाइत, काहे के ताय हमार गोड़ हाथ टूटत? अरे अब बनवारी बेटवा, अब जब तुहिन भुलाइ गे तो हम काव करी? छोड़ा, जवन होए के रहा होइगा, अब बैठा यहीं व्हील चेयर पे अपने आराम से यहीं खा, यहीं लेटरिन बाथरूम करा घरे। अब 2-4 महीने कहीं जाना तुहें आराम मिलिगा बा। हाँ सारे बुढ़ऊ, अपना जा सारे, तोहरे सब नेवता खा, बफर सिस्टम खा, और सारे हम बैठ के यहीं कुर्सी पे घर रखाई आपन, आए। अरे भइया, अब चोटान है इतना तो कैसे जाबा नेवता उता खाए? चला सुखे भइया चला, हमरे सब चलत हई नेवतवा खाए। का रे मटकी, तोन्हन कहाँ लहंगा वहंगा झार के निखरी अहा? अरे बनवारी बेटवा, तू चोटान अहा, रहा ही घरे, अब दुलहिन वलहिन तो ठीक ही नहीं है, अब नेवतवा खाए तो जाबे करिहैं। हाँ चला हो भौजी, चला, चला हो सड़वाइन, चला, बफर सिस्टम बा आज। हाँ, हाँ, चला, चला सुखे। मटका, तोहरे सब खाली नेवता खाए जाना थियो, हमहू चलब नेवता खाए। अरे चुलबुला के बप्पा, तू कैसे चलबा नेवतवा खाए? तोहार तो गोड़वा टूट गया बा, हथवा टूट गया बा। अरे जीजा, तू कैसे जाबा? अब कैसे नेवतवा खाबा? अरे जाए कैसे ना पाउब, हैं? ई कुर्सिया काहे ताए बाय? तो सब पीछे ढकेल के लइ चला हमें। और दुइनो हथवा थोरो टूट बा, एक हाथ अबहीं सही सलामत बा, एस खाइ लेब नेवता हम। हाँ, हमार नाम बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। चाहे हाथ टूटे, चाहे गोड़ टूटे, लेकिन हमसे एक्कौ नेवता न छूटे। अरे बनवारी बेटवा, डॉक्टरवा तो मनाही कहे बा हो तुमका पूड़ी सूड़ी खाए से। ज्यादा तला भुना नाय खाए के बा, सिंपल खाना तुहे खाए के चाही। डॉक्टर न फाक्टर, ये सारे देश भर स्थिति में बताई दई है। चलत हई बफर सिस्टम में दबाए के 50-60 पूड़ी गांठब, ओकरे बाद देखा जाए जवन होए। कहो भइया, सही कहत हई कि नाय? अब जितना ज्यादा खाब, उतने ज्यादा तो देह में ताकत होए, और उतने जल्दी तो ठिकाब। जा जीजा, तुहू जैसा हा।